एक आदमी का घूमे का खूब शौक रहा है। वे घूमत घामत बनारस पहुँचे। बनारस रेलवे स्टेशन पर उतरे ही रहे कि देखिन एक लड़िका उनकी तरफ दौड़त चला आ रहा रहे। वो लड़िका आवा और लपक के पाँय छुइस। कहिस, "अरे मामा जी, हियाँ कैसे?" यो देख के वे भाई साहब चौंक पड़े। बोले, "अरे, अरे, तुम को हो?" "अरे, हम मुन्ना, हमका नहीं पहचानो का?" लड़िका हँस के कहिस। यो सुन के वे भाई साहब याद करे के कोशिश करे लाग कि यो लड़िका को आए। थोड़ी देर में वो लड़िका फिर कहिस, "लागत है मामा मुन्ना का भूल गए हो। अरे कौनो बात नहीं, इतने साल बाद मिल रहे हैं कि कऊ भूल जाए।" यही तरह बातें होती रही। थोड़ी देर बाद मामा भांजे दोनों जने बनारस का आनंद ले लागे। दशाश्वमेध घाट से लेके अस्सी घाट तक सब घाट घूम लेन, सब मंदिरन में दर्शन कर लेन। थोड़ी देर में मुन्ना कहिस, "अरे मामा जी, बनारस आए हो तो गंगा नहाब तो बनत है, यहो निपटई ही लो।" मामा जी का बात ठीक लाग, और वे अपन कपड़ा लत्ता मुन्ना क पकड़ा के हर हर गंगे बोल के गंगा में डुबकी लगावे खातिर उतर गए। मामा जी डुबकी लगा के जैसे ही बाहर निकले तो देखिन सामान गायब, कपड़ो गायब और थोड़ी ही देर पहले मिला भांजा मुन्नो गायब। "मुन्ना, ओ मुन्ना," मामा बुलाइन, पर मुन्ना हुआँ होए तो बोले, वो तो सामान लइके रफू चक्कर हुई गया रहे। भाई साहब हुएँ बैठे एक आदमी कहिन, "अरे भैया, तुम मुन्ना का देखे हो का?" "कौन मुन्ना?" "अरे वह है, जेके हम मामा हैं।" "हम समझेन नहीं, कौन मुन्ना?" "अरे मुन्ना, मुन्ना, जेके हम मामा हैं।" दूसरी तरफ से कोनो जवाब नहीं मिला। बनारस घूमे आए भाई साहब तौलिया लपेटे इहाँ ते हुआँ दौड़त रहे, लेकिन मुन्ना फिर कबो नहीं मिला।